हाँ, का बा होई? ये तो यार टमाटरे के का कहा तो चिप्स आ यार। ओ हो हो, अबहीं जाने। मेहररुआ यही मारा का ज्यादा खात, दिन भर में दसन पैकेट खाइ लेत हैं। तबे लागत आए में गोलगप्पा होइ जाती हैं। अबहीं हम समझे ना देते चिप्स क्वालिटी का है। का खाता हो? साले, चल रे पहले। ये बताओ ता, देखा हिंदुस्तान दुनिया बीमारी चली बा। I love you, I flu, कानी का कौन बीमारी है? अच्छा, ये बताओ, तू का खाता है? अरे यार, चिप्स आ, चिप्स, टमाटर के चिप्स आ। एका खाए का होत है? एका खाए जानता है, दहिया रहे बने, पुछिए 52 जने। यही वहाँ चिप्स खात है हम। तो मेहरारू बात करता का? और का हुआ, दूसरे की बात करते हैं, भैंस गोरू का। यार, हमहू खाए के परे एकरे मतलब, तब हम सुखाइन जात हई। हाँ, तब झुरान नेनुआ सही जाता भैया। ज्यादा देर तक ना खड़ा होबे ना, तो हमरो अखिया में होई I love you flu. अच्छा, वो भुला, I love you flu बीमारी चली बा? हाँ। हाँ, तब नून, मिर्चा, लहसुन ये बिकाते भाई। ऐसे तो ज्यादा सेवन होत बा एके। ले भैया, खा ला। हम खाब ना। छोए यहाँ पता लगे कहूँ हमरे होइ जाए सब। ठीक है। गड़िया के रोड खड़ी करे यार। दरअसल बात तोरे जौन बाबा है ना, हाँ। उन्हें फोन किए रहे ने। अच्छा। कहेन भैया हमारे वो विधवा पेंशन आवे, निकाल देते हैं। तब विधवा भई हो? अरे यार पेंशन आए बा, ओकर नाम आए पेंशन कही। अच्छा। अब जल्दी वो निकाले, लखा उखा ना जा, हम चलते भैया, हमें देर होती है। जा। खाब ना भाई। हैं? सारे के पागल आई हैं हिंदुस्तान में। दादा हो। का भैया? बेटी चश्मा चाही। चश्मा? हाँ। का करबे चश्मा? पढ़ाई में लागत है। अरे सब लगावत हा। हाँ। शौकिया ना हा। अब तू ये कहिए झेलावत हा, अब तू हमार मूड तू खराब कर देता हा। तोहार मूड खराब? चश्मा चाही। चश्मा चाही? और जौन छोट छोट गिदहरा बाटे, उन जे परे परे चलत हा, उन्हों लगाए के चलत हा। कहा के मतलब देखे देखा पुण्य, देखे देखा पाप, तू देख के चश्मा लगावा चाहता है। I love you flu बीमारी निकली है। हाँ, अखिया वाली। हाँ। हाँ, तो? तू हमका रोज ये टहरावत है कि हम कल खरीद दे चश्मा और आज खरीद दिए, हाँ। आज 6 दिन से। तो तोहे चश्मा जरूरी बा? हाँ, ना है तो हम नैन से नैन मिला के जब चला जाबे तो ओका जाने रहा। नहीं, ऐसा ना हो करा। अब आवत हैं सुविधा केंद्र वाले। देखत भाई, पैसवा हम निकलवाए के दे दी। चला ठीक। 1000 खान जाके ले ले अपन। ठीक है। हैं? सुना? हाँ दादा। तू चश्मा जौन चाहत हा मांगे, हाँ, हाँ। हम कौनो उपाय कइके तुहें दे देब। लेकिन केहू के नजर मतलब लगाए के कहता हम भाग जाब कहूँ? नहीं दादा, भागब ना तो ना। हाँ। हाँ। चश्मा पाई जाबे, भागब लेकिन ना। हम दे देब। हाँ। लेकिन गलत काम ना किया। बिल्कुल नहीं। हैं? ठीक है। ठीक है। ठीक, जाते हैं, हमका बिहान चाहिए। ये काल काल के लवंडी चश्मा के ताई नंगा न है और पीछे तक हाथ अब ना पहुँचत और कहता है हमें चश्मा द्या, चश्मा द्या। अब एक जने के बुलाए रहन, वो अब नहीं आइन, ना तो उनका पैसा दे दी, जाए खरीदें। यार, जौन है, मुजेश गाँव वाले एकदम परेशान कर दे हैं यहाँ पूरा। साले जाए जाए घरे पैसा निकाले के पड़त है। चली ना, दादो लखत है यहाँ सब है। ओ दादा, घर यह का देखात नाहीं ना कहूँ। हाँ, देखात ना ना का? ससुर रस्तों का बैठा, जौन चवड़ा मारा सारे चक्कर आ जाता दिन तोहरे। चल बैठ। दादा जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। और दादा? हाँ भैया। दरअसल दुकनिया बहुत भीड़ रही आज ना। अरे हम भैया इंतजार करते ही मारे बा, हम बहुत परेशान कर दे बा। तो तार विधवा पेंशनिया आई के बा खतवा में? हाँ, हाँ, हाँ। दरअसल आज सर्वर डाउन है। हाँ। और सर्वर चला गया दाढ़ी बार बनवाए, तो कैसे काम चले बतावा पैसा? अब इनका कौनो उपाय करा भैया, इनका मतलब चश्मा या दवाई जौने से काम ठीक होए, इनके कराए दा। चलो ठीक है, फिर देखी पैसवा बा ही ना। दादा, ये 10 रुपया बची बा जेबिया में। चला ठीक बा भैया, कुछ तो दे दिया। कह दे मेला वाला चश्मा ले लिए, ज्यादा एक्शन ना मारे, ठीक है? अच्छा। भैया, चश्मा की जरूरत बा। हाँ। चश्मा तो मैं, मतलब, वो ले लिया, लिया। भैया। हाँ दादा। अरे, ये परेशान बा, ले जा भैया, का कहूँ एक ठे पोलियो के ड्राप ले दिया, अपने पास से दे दिया, हम पैसवा दे देब। ठीक है, हम तो खतम काट लेबे करब। हाँ, तो बस ठीक है भैया। ठीक है, इनका दवाई दी, आँख इनके सही हो हाँ, जाए। हाँ, हाँ। चल बे, उठ के चल बैठ। साले नहीं के। बैठ बे जल्दी। बैठन तो। बैठे? हाँ। ससुर कहाँ बैठा है? अरे तू तो अरे सारे। तू बैठा इनका तो कहा, हम बैठ गए। ये बताओ, तुमका सारे पड़वा भैया बैठे सहू ना साले चूतिया घोड़ी कहीं के? अपने आप कहा बैठा। सारे गाड़ी बैठे कहीं पागल कहूँ के? अच्छा। बैठा साले ना मारो गिरा तुमका अब। चूतिया कहूँ साले पागल। हिंदुस्तान में क्या लब वाले पागल होइ गया है। बैठ जल्दी, चल। डॉक्टर साहब, नमस्कार। चश्मा नीचे उतार के बात करा। ले। सही ढंग से लगावा। जौन चाहत रहा, उहे होइ गया। जौन बीमारी चली है ना, हाँ। I love flu. I love flu? आँख में आँख न मिलाए के बात किया। तो का नीचे कइ ली? नीचे ना यार। हाँ। सामने सामने बात करबा, लेकिन ना चश्मा जो ना हटाया ना। चश्मा हटाउब ना? हाँ, का दिक्कत है बतावा? दिक्कतिया इहे बा ना, अँखिया हमार एक ठी लाल होइ गई बा, एक ठी पियर होइ गई बा, पता ना दुइ बीमारी इतना हमरे पेले बा ऐसे थी। अरे तोहरे तो जान ला जबर जबर बीमारी पकड़ ली यार, तो नई बीमारी जानो सचार दिया का तू? और रतिया में कानी का है ना, 12 बजे से लेके 2 बजे तक ज्यादा गड़त है। हाँ, बहुत भैया अंदर तक तोहार बीमारी होइ गई बा, तोहार चेक करे के पड़े। डॉक्टर साहब। हाँ, बोला। 12 बज के 1 मिनट जैसे रतिया में होत ना, अँखिया इतनी कलबलात है, इतनी कलबलात है, यह मन कहत एक पौवा झूर मिर्चा डाल ली, ये कुछ कंट्रोल हो जाए। बहुत मन कहत मरचा डाले। बहुत मन कहत है। हाँ। तो ये जानो बहुत लंबी बीमारी बा तोहरे। हाँ, ये हमें तक जीत चुकी है, हमें लागत। बहुत जीत चुकी बा। तो कुछ बोले कम पावत है वही की वजह से। अब जानते हैं, दुइ दुइ होए के बाद थोड़ा जीभिया में कोनो दिक्कत ना है ना? जीभिया में हमरे कानी का है कि ना? हाँ। छाला पड़ी के बाद। कहूँ सड़ुआइन के गाले वाले में तू काट ना ले रहा, का छाला पड़ी है तू? आजू हम थोड़ो काट पउबे। तब के काटे, दूसर केउ काटे आए? अब नहीं काटे ही। अच्छा, वो नहीं काटे। वो जान के काटे, अनजान में ना है। जबरदस्ती काट ले हुई है। आज एक हफ्ता यहू दवाई चल बे। अच्छा, तो पहले तोहार अँखिया के इलाज होइ जाए। तो तोहार पहले अँखिया चेक कइ ली। अँखिया चेक करा हमार। देखा भैया, आँख थोड़ा मूने रहा, ना तो लखबा तो। ई तो राजू 1 किलोमीटर ले लगभग चली गई बा बीमारी यार तोहरे। हैं? 1 किलोमीटर ले चली गई बा। अच्छा। हाँ। तो ये छुअत है, जैसे लागत बा चौंकत है। ऐसे बीमारी है, एकर नामो बा I love flu. अच्छा। हाँ, बहुत खतरनाक बीमारी से सचरी बा। तो कहाँ से कुछ देबे होबे? हाँ, बिल्कुल दीन जाए। ड्राप देबे भैया। ड्रापवा बढ़िया वाला दे दी। एका कहाँ कहाँ डालिए? ई जौन ड्राप है ना, हाँ, हाँ। चाहे अँखिया में डाल लिहा, हाँ। चाहे दुई बूंद निकुनवा में डाल लिहा। निकुनवा में? हाँ, और चाहे एका थोड़ के एक गिलास में पानी मिला के पी लिहा। अच्छा। कानो के दवाई आई। अच्छा। आ जितनी मर्जी आहे तोहार ना, हाँ। सबके दवाई है बा। चाहे ढोंढ़िया में डाल लिहा। वहू से मतलब चली अरे जाए। रिएक्शन वहू से होत भाई, वहू से नहीं फायदा करत है। बहुत बढ़िया ड्राप बा, एका एक बूंद डाल देते ही। अरे राम रे! आ! आ! काहे से चिल्लात है ई का कइ दिया तू? का भा? अरे बहुत लागत है, अबे ठंडाए, अबे थोड़ी देर में ठंडा होइ जाए। बहुत खतरनाक दवाई डाला। ये सा है हाँ। कि तोहार अकई अँखिया पियर भई बा ना? हाँ, वो तो हम तुमको बतौबे करेन है। तो ओके हम तुमका दूसर दवाई, आँखी वाला पीली आँख के दूसर दवाई है। अच्छा। हाँ, एका जो डाल देबे तो वो ठिकाई जाए। अरे राम रे, तो और तेज लागत बिया। अरे चिल्ला ना, डारे के बाद खुदे पिरात है। डारे के बाद कुछ सहे के पड़े ना। हाँ, धीरे धीरे ठंडाई जाए, आराम होइ जाए तुमका। डॉक्टर साहब, कितना भा? अरे 500 रुपया भाई, और कितना भा? 500 भाई? हाँ। यार, तू तो 15 मिनट में 500 रुपया बनाए दिया। अरे काव करी, बहुत महंगी दवाई होइ गया है ना। इतना तेज तो आज सेलिंग होत बे, हैं? हाँ, और का, इतना बीमारियाँ आए गए ही हैं भैया। अच्छा डॉक्टर साहब, हम चलत हई। अब पैसवा के दे। पैसा का आजकल के लइके चलत है? हाँ। पैसा केहू लइके चलत ना, गोरू पे में तोहरे में डाल देब संझवा की। गोरू पे में? हाँ। ई कौन भैया पे होइ गया अब गोरू पे? अरे यार, वो गूगल पे। अच्छा, गूगल पे भेजबे। अच्छा, हम गोरू पे निकल गया मुँह से। ई कौन नई बीमारी आया हो? का हो? ई डिग्गिया? डिग्गिया? हाँ। के डिग्गी? हमरे सढ़ुआइनो जौन जौन दे देत ही, बतावा, एक तो जीभ अलग से कट गया बा। और एका छोड़ दे जब ना, हाँ। ई खड़ी रहा एकदम एंटीना जस। हाँ। हाँ। हाँ, सढ़ुआइनो वैसे नहीं है। अब का करबे? चली फिर, अच्छा हम? हाँ, चला फिर, चला फिर। चला। जा सारे, एकदम सारे पगले रहि गया तू, सारे धरती बाग साले तू तो बदनामी कराइ दिया हियाँ। ये बताओ, तोरे बैठे सौना सारे नहीं के उतरो सौना न बे। ये बताओ, हाँ। एकदम सारे पगला यहाँ का तू? भगवान तोरे बुद्धि उद्धि दिहे हैं कि ना? ना, हाँ। चला तार आँख देखवाई, कुछ कुछ साग भय बसा लेना ना, तार आँख वाँख बहि गई ससुर। चला मन डरा डरवाई दी। पागल कहूँ के। बैठा सारे। बैठा। का भा इनका हो? डॉक्टर साहब, एकरे आँख उठ गया बा एके। आँख उठ गई बा? बीमारी पकड़े बा कोनो। अरे आँख उठब तो नीक आ भैया। हाँ? अरे आँख उठब नीक है। आँख बैठे ना बस। हाँ। हाँ, आँख तो उठब अच्छी बात है। ओहो हो। देखा, चश्मा उश्मा काहे ना लेते, बहुत बड़ी बीमारी चली बा। दरअसल बात डॉक्टर ना, हाँ। ये रतिया में आज कौआत रहा सर। हाँ। कहता, "I love you डराफ, I love you डराफ।" डरफवा के नमवे बतावत रहा। अरे कौआत बा सर। तो एका हम कहेन एका दिखाई दी डॉक्टर का। एका डॉक्टर दिखावा, एका जल्दी इंतजाम करा यार, बियाहे वाला ही तो पगला ही जाए फिर कुछ दिन में। अँखिया के बीमरिया बा, ऐसे वैसे देहियो के बीमरिया बा, तबे दुबरा चला जात बा एकदम। सारे बैठा रहो, ना जौन चौड़ा मारा में साले चक्कर आई है। डॉक्टर साहब, हाँ। एके ऊपर से नीचे पूरा जौन है उतरवा के देख लिया, कहूँ दाना वाना ना पड़ गया भाई, अँखिया उठे से। नाहीं देखत भाई, चेक करे के पड़े। चेक करत है। ये तो बहुत दुबरायु का बा हो। डॉक्टर साहब, जरसा बात ना, हाँ। ई सार भितुहिया से भइन बा। हाँ। एका कोनो लव वाला टॉनिक दे दिया। कहूँ लागत वागत ना है ना? अरे दे दिया टॉनिकिया सार, खाए के बाद मोटाई गया तुरंत ही। हाँ, पहले ओके अँखिया वाला यार, जौन ओके देखा है यार, ना दी, चला जाए बम्बई। हाँ। और आ गया? और आ गया, आ गया भैया। रात में पूरा देखा था? हाँ। कहाँ ले देखात है? 2 किलोमीटर। और कहीं अँखिया से? आधा किलोमीटर। तो इनके अँखिया में ढेर कमी बा हो, कहीं 2 किलोमीटर, कहीं आधा किलोमीटर। अरे तो साहब घर से जाता है, कहीं अँखिया से देखिन माँ सढ़ुआइन देखात हिन मुझे सवाली। हाँ। हमसे नहीं कहत रहा है, का बीमारी के भैया सही देखा यार। एकरे यार I love flu एकरे जीत गए बा। ओ हो हो, देख। एकरे जीत गए बा। एके कोनो उपचार बतावा, बैठ के उपचार बतावा एके। एके उपचार है, एके ड्राप डारे के परे। ड्राप डारा, एक ठे एकरे कहा इंजेक्शन लगवा दी, जल्दी ठीक हो जाए। लगा दा। लगा दे, जोन मन का ठीक हो जाए जल्दी ना। दादो हमका भेजे हैं, दादो हमका चार गोदा मर हैं, हम बहुत परेशानी में, जिम्मेदारी लेके ना चाहिए, बहुत खराब चीज है। एके एक ठे ड्राप डाल दे। और इंजेक्शनो लगाए दे, आराम हो जाए इनके। इंजेक्शनो रहाए दे, उससे दिक्कत होए, एके मोटाए वाली और एके अँखिया वाली। ये दुई चीज की दवाई दे। ठीक है, डॉक्टर भरत जाए, हम देर हो गया। चिल्लाया ना हो। कुछ देखान अब? हाँ, हाँ। दिखाई आराम है? आराम भा? हाँ। चला ठीक है। एक ठे सिरप इनका दे दीन जाए। एका ले जाए भैया, 20 टाइम पिया एका। 20 टाइम से कम ना पिया। हाँ, ना नुकसान करे। डॉक्टर हो, टनिको दे दे, लेके चला जाए इनके। हाँ। मलेरिया पकड़े बा, ससुर झुराई जात हैं। लेकिन यार, बड़ा महंगा है। डॉक्टर, टनिकवा का नाव बा? अरे, हेके नाव बा हो यार। हेम पुष्पा? हेम पुष्पा है। वो है यार, ओरिजिनल वाला है, डुप्लीकेट? अरे, एकदम एमन आयरन वायरन सब मिला है। ठीक है, इनका दे, हम जाते हैं। ठीक है, इनका ले। दवाई के। और साले समय समय पियत है ना, मारब ना, जौन गौरैया सा उठ गया साले तुमका। वो जाते साले पूरा मुझे गाँव परेशान होइगा तुमसे। चल जल्दी उठ। अरे डॉक्टर साहब, हाँ। ये जो सिरपवा देहा बढ़िया से काम करे ही? बहुत बढ़िया काम करे। हेम पुष्पा जौन है, ओहो हो। दुनिया के नंबर 1 टॉनिक है। नंबर 1 औषधि। औषधि है। और एका एक मारा दे दे, मोटाबो करे। अगर ऐसे आराम ना पहुँचे, हाँ, हाँ। तो एके तुरंत बियाह कराया। तुरंत बियाह कराई दिया? हाँ, तुरंत बियाह कराया। तुरंत शरीर के कब्जे हो चाहे कलकत्ते से ले आया जाए के। ठीक है। लेकिन एक बियाह जल्दी कराए दे। अच्छा डॉक्टर साहब, कै रुपया भाई? सही सही ईमानदारी से बताया, हम 500 रुपया भाई, 500 रुपया खा ले, हम दवाई ना करें। ले, मुँह मांगा इनाम देत है। हाँ। वो जानबे कोनो चपुआ कस्टमर मिला रहा। अरे ऐसे कस्टमर 10 ठे आ जाते तब तो हमार काम है गंठ जात। हाँ, तोरे मैडम के बीमारी दूर होइ जाए। हाँ, अरे तो जौन नंबर 1 दवाई दे दे ही ना, ई जान लग एकदम चंगो होइ जइहैं। ऐसे ना हो, तुरंत बियाह कराया। जरूर। चला। नमस्ते डॉक्टर। नमस्ते, नमस्ते। इससे सरी आलू गंधात है कहूँ। डॉक्टर बहुत साहब। तेज, बहुत तेज बदबू आवत है। डॉक्टर साहब, वह दवइया है जौन दे रहे हैं। कहाँ दवाई तुमका दे रहे हैं? है, खजुरिया खसरा दे। अच्छा, हाँ, एक महीना पहले जौन लइ गए। हाँ। अच्छा। तब ई कहे रहा नहाया ना। तब से नहाबे न किहा, हाँ? न, कहाँ नहाने, ये जान पूछे तो आए हम कि नहाई कि नहीं। क्या यार? अरे कम से कम जहाँ लगाए रहा, हाँ। हुआँ न नहात्या। और तो पूरी देहिया नहाए न सकत रहा। हम तो भाई आप एक बतावा कि हमारा नहाए ना है। अरे तू तो इसे सारा मेघा गंधात है राजू। यह तो गंधात बा हमहू का। अब वह हम इतना मरीज आइन, कम से कम सैकड़ा मरीज के भेज चुकेन। हाँ। केहू ना गंधान, लेकिन तोहार तो भाई बहुत। तो भाई एक महीना से नहाने ना तो दवाई लगौते ही। अब दवाई जौन देबे, हाँ। नहाए के बाद ओकरा। अच्छा, अच्छा। हाँ, खजुलिया उजुलिया ठिकाए के? हाँ, आराम होइ गा है। अच्छा। सिर्फ एक ही परेशानी बा कि हमार अखिया का जनी काहे के बहुत पिरात है, कलबलात है। हाँ। का जनी कौन वजह होइ गई बा? अरे, एक ठे नई बीमारी चली बा। अच्छा, अच्छा। हाँ। तो वही हो सकत है। हाँ, I love flu ओके नाम है। अच्छा, अच्छा। हाँ, वो बीमारी चली बा और बिना चश्मा लगाए कहूँ निकरा बैठा ना, ना केहू नजर में नजर मिलाया। ठीक। ना तोहरे नजर से ना, वहू झट से होइए। चेक कर लिया, देखा बढ़त तो ना है ना? नहीं, ओकर चेक करे के पड़े हमका ना, चेक करब तब जानब। हाँ। ये तो बहुत भीतर आए गए बा, कहा बीमारिया? बीमारिया भीतर आए गए? अरे कम से कम ढेर दूर ले चली गई बा। अरे कितनी दूर होइ गई बा? अरे लगभग जान ले पूरी देहिए में बाऊ। तो ई कैसे ठिकाए फिर? एका लग जाई सैकड़न साल ठीक होए में। सैकड़न साल? हाँ। और हमार उमरिया कितनी बा अब? अब ओकर तू जाना। 70-75 के होत ही। एकरी बाद कितना बा? इतना दिन लगबे करे। अगले जन्म में तो इतना है कि बा, का अब लगता? पता ना है, अब तो डॉक्टर आप है ना। नहीं, ठीक है, तो हम ड्राप व्राप तुमका दे देते ही। हाँ। धीरे धीरे ठिकाए। चला, ठीक है। ना अबकी ठिकाए, अगली दाँव ठिकाए। अगली दाँव ठिकाए। हाँ, आवे तो है ये बा, कई चक्कर आवे पड़े। तो तुमका दे दी सुरमा लगावा। अच्छा, अच्छा। हाँ, सुरमा जो लगौबे, तो रतिया में तो कलबलाए जरूर, लेकिन सबेरवा उठबे, हाँ, तो आँखें देखाए ना, ओका मलार ना कहा। हाँ। हाँ, जाया चाही जहाँ। हाँ, अब आँखें ना देखाए तो कैसे जाब? चाही जहाँ जाके रोके। हाँ। हाँ, तब तो कहबे हमें देखाते ना, ना। हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, तोहरे हम लगा देते सुरमा। पानी बहात है तोहरे? हाँ, पानी गिरत है आँखी से। आँख मून के सोया। अच्छा। हाँ, दुइ चार रोज खराब खराब सपन देखबे। अच्छा, यह बात है। हाँ, तब ये दवाई में खूबी है। खूबी है, खराब सपन जितना देखबा उतना जल्दी फायदा करे। ये है मतलब। हाँ, एमन ज्यादातर अच्छा, हमरे दिल्लगी मिली है, हम सपने में। दिल्लगी? हाँ। अब ये तो सबसे पहले मिली है। ठीक है। चला, पैसवा वैसवा एक पैसवा तो अब हम निकरवाए ना पाए। या सब ऐसन कहि देबे तो हमारे यहाँ का आलू छोले बैठा ही। अरे भाई, सबके पाया है, एक जने के मतलब बाद में ले है। अरे क्यों कर्जा उरिन काट के लेके चला आए होते? अरे कर्जा ऋण का हम मतलब कहे ना भैया लेके आया पैसवा ले, कहता है ये ना, ना भाई। तब बतावा, संझा क बेरा क बोहनी खराब कइके जाता है। मिल जाए, ई बात ना है। चला फिर भाई, जब संतोष है बा, हमहू संतोष बा, चला। भैया देखा, ये सब बीमारी अपने यूपी में बहुत तेज फैली है, यही मारा आप सबका ये वीडियो बनावा गया है। हमने जौन है एका दिल पर न लिहा और चश्मा लगा लगा यह गली से वही गली घूमिया। जाने भैया, जौन है अगर मान ला आँखी में दिक्कत होए तो हमरे डॉक्टर साहब से संपर्क कर लिहा। हाँ भैया, हमसे जरूर संपर्क करें। इनसे भैया जरूर संपर्क करें और चैनल को भैया थोड़ा सब्सक्राइब करा और वीडियो को थोड़ा दबा के शेयर करा, ये सब्सक्राइबर थोड़ा बढ़ गया भैया, रिक्वेस्ट बा आप सब लोगों से।